जा, जा, भागो, पुलिस आ गया है। अरे साहब, देखा, इनको भगा जाता है का? साले वो रिश्तेदार लग रहे हैं। फिर साहब? डाकुओं हैं, पकड़ो उनको, चलो। हवलदार, लोकेशन तो इधर ही का मिला था ना हमें? हाँ साहब, लोकेशन तो इधर ही का मिला था, यहीं पे दिया था सरवा ने। साले डाकुओं से परेशान हो गए, आज साले को पकड़ते हैं। पकड़ते हैं, चल के देखते हैं। आओ। यही भट्ठा है क्या? हाँ साहब, ये भट्ठो है, यही माटे लोकेशन मिला है। साले नाक में उंगली कर दिए यार। साहब, नाक में उंगली कर दिए हैं कि निकरम में दम कर दिए हैं? अरे वही यार हवलदार, तुम तो बात बात में बात पकड़ते हो। चलो देखते हैं। चलो चलते हैं। साले को पकड़ लेते हैं आज। ओहो हो, पुलिस! सरदार के इलाके में पुलिस। चलिए सरदार का बताइए जल्दी। छोटू। क्या सरदार जी? अरे वो हमार बहादुरा कहाँ गया है? वो राउंड पे गया है कहीं। अरे कौन सा राउंड गया है? गांव में गया है कहीं देखने, डकैती डालने के लिए। तो डकैती उकैती का खबर लगा के गया है कि वैसे गया है? बोल तो रहा था कि एक गांव है, उसमें बहुत सोना चांदी है। हाँ। हाँ। अच्छा। अब आए तो पता लगे कहाँ गया है। साले, तुम लोग को पता का है? सरदार जी, छुहारा मुनक्का खाई के जो ना कसरत करता है। तो छुहारा मुनक्का खाई यही तो और कसरत करब तबे सही रहे ना। तो पैर पे गिराए देबे। अरे ससुर, तोहका इहे बिना खवावत ही सब जने का। सरदार, हमका मार। जा सारे पानी लेके आ, पियास लागी है। सब जनी इहे करत गया। अरे चेलवा। हाँ सरदार जी। बैठ सारे, तोहार वजन नापी कितना है। अच्छा। अरे सारे, तोड़ डारे पूरा हमार कुलवा सारे। अरे सारे, हमार कुलवा तोड़ डारू ससुर। अबे सरदार जी, बिलिया म घुसेड़ देते हैं। बिलिया म नहीं सारे भाई, तोका हम कोहबौरो में घुसेड़ दे। सारे मारे हमार कूलर तोड़ डारे। कूलर? अरे सारे कूलर नहीं, हमार कूलरवा, इहे चुतरवा सारे तोड़ डारे पूरा। सारे पता नहीं कहाँ सारे हमरे टीम में शामिल होई। अरे ते कहाँ से आई गए? का भा बे? अरे सरदार जी, पूछा रहा था। का भा? अरे सरदार, आवत रहे हैं तो देखे हूँ पुलिस आ तो पीछा पड़ गया है। अच्छा। तो हाँ, वह पुलिस वाले चिंता करे यार, पुलिस तो सारे इनके जेबी में रखे चिल्लर पालते ही। चिल्लर नहीं तो सब रखा थे। अरे यार, महीना हो तो आ जात है। महीना कौन? अरे वो महीना नहीं। तो कौन महीना का? उनका महीना पूरा हो गया, चिल्लर ले आई जात है। ये तो सब पहले बतावे। हाँ, तो जान ऐसे सरदार समझे है का? हाँ। अरे तो भागो, पुलिस आ गया है। अरे साहब, देखा, इनको भगा जाता है का? साले वो रिश्तेदार लग रहे हैं। फिर साहब? डाकुओं हैं, पकड़ो उनको, चलो। का बा सरदार, पोक ही मारे आप? अरे पोक नहीं मारे यार, दौड़त दौड़त थक गए यार। तो का इतना जरूरी है लंबी लंबी फेंक दे? का लंबी लंबी फेंकत है? तू तो कहत रहे हमरे जेबी में रहत हन पुलिस। ऐ कावा जेबिन में तो हाँ पुलिस। तू यार सरदार, तो कहा वो फेंके वाली आदत न जाई। बता सारे, हम फेंकत ही? सरदार जी, अब फेंकत है ये यहाँ, पुलिस देखे भाग ले हैं। सारे चिल्लर ऐसे जेबी में लेके चली थे, जेबी में। अच्छा। सरदार है, कोनो अंडू झंडू सरदार लागत है तोका? सिक्का से काम न चले। अबे हमार तो पगार दे नहीं पाया, कहानी कहाँ पुलिस को दे देते हैं। का, तोहार कब का पगरिया बाकी है? 5 महीने पगार रुकी है। कबे 5 महीने के पगार रोके आए के? उनके खुदे रुकी है तो उनके अरे सारे, 5 महीने के पगार रुकी है इनके? अब वो जाने हमार 10 महीने के रुका है। ए, इनके सब जने कहाँ 5 महीना, 10 महीने के पगार डाका कतो न डारन, 5 महीने, 10 महीने के पगार ले आए यहाँ। तू हमारा हिसाब चुकाए दे, हम कुछ जान सुन नहीं। अरे भाग! साहब देख, भाग जाना under arrest. You are under arrest. अरे सरदार, हमको वो ये है कि खा खा के हमका फंसा देन, भाग गएन अपनो। साहब, चाप दी गड़िया में। अबे साले, गोली मत चलाना, नहीं जवाब देना पड़ेगा ऊपर। जवाब साहब। साहब, डकुओ के मारे बिना जवाब देक पड़त है? और क्या? साहब, ठीक है साहब, पकड़े ही इनका। ऊ कहत ही, साहब, रहा दे, हमार बियाह सिया बे, रड़ुए मर जाए। साहब, रहा दे भाई, चक्की अभी ऊपर में पीछे। साले, अभी चलो हवालात में तेरे ब्याह कराते हैं वहीं पे शादी। चल साले को ले चलो। रहने दो साहेब। नहीं, चल।